का नमस्ते? नमस्ते। अरे, इनका कहूँ कमवा पे लगवा लेते हो। बहुत परेशान है बेचारे, 2-3 दिन ये बिच्चन में भाग जात है, काम करत है, तो भाग जात है, आधे दिन दिहाड़ी करत है, तो भाग गए, गायब हो गए हैं। यही मेरा काम है। मालिक, कौनो मेर राख लियो, हमसे गलती होइ गई, हम कान पकड़ के उठित बैठित है, हम ना जाबे। है, ये काम सही करते नाहीं, ये तोहरे कहे का राख ले इनका। राख लियो, राख लियो, बहुत परेशान। परेशान बहुत है, लेकिन कमवा करते नाहीं ये ढंग से। अरे, सब काम करिहैं जौन तू कहबो। सब काम करबो हो कि ना करबो? सब काम जौन कहबो तौन करबे। सब? हाँ। तब पहले कहने का तो भाग लिया तो। जौन काम कहबो हम नाहीं जान पाएन, हम चार मनई भड़काए में पड़ गए, ना कहिन उनके यहाँ काम ना करो, यही से का करी? अरे, यही में भड़काए में पड़बो तो रियागा होइ जाबो भैया। तब खा भी ना मरबो, तब फिर अइबो। हाँ, अब जैसे अब सिफारिश सब लेके काम हम जानी थे, गाड़ी घोड़ा चलाई ली, सब जौन अब काम कहबो। काम करत होते तो सिफारिश के कौन जरूरत रही? अब लाओ विधायको खड़िया दियो यही मा। तीन कामे में, एमे बिगाड़े हो सब आपन। वाह, ढंग से काम करते तो उनका कौन जरूरत है बेचारे का? चलो ठीक है, काल से आओ, काम वाम करो भैया। कौनो मेर राख लियो, चलो ठीक है, ढंग से काम कियो, हाँ, भाग्यो ना बीचे में। हाँ। काम हम बहुत जानी थे मालिक, अतरा काम जानी थे कि तोहार एक एक रोवा हम बीन सकी थे। अरे!